हाँ, हाँ, अरे 3-4 लाख रुपए से कहूँ बातचीत ना करे हो। हाँ? अरे तू काहे घबरात हो यार? बे? अरे जेकर गर्ज होई सारन के, जे अइहैं तेल लगइहैं, लेकिन यह बलाय का बनाए। हाँ, 4 लाख रुपए नीचे ना आयो, हम जिम्मेदार हैं, ठीक है? गर्ज है यार, का फायदा उठाए लो, 5 साल का एक चक्कर फायदा मिलत है, वो मना बात है। हाँ, हाँ, तो केहू के भरमाए ना भरमे, जहाँ हम जाब वहीं जाए, ठीक है, रखो। जय राम। जय राम, जय राम। ई का बतवा रहे हो बीडीसी? अरे जान नाहीं पाए, अबकी अपने बलकवा में यहाँ आठ जने लड़त है परमुखिया भैया। आठ जने? आठ जने। अब इतना टक्कर है कि अगर वह 50,000 दे तो 1 लाख देते, जे 1 लाख ली, 2 ही लाख लियो। तब तो होता है, जितने ज्यादा प्रत्याशी होइहैं, उतना बीडीसी के डिमांड बाढ़ी। भागा भागा घूमित है हम, मिलते ना हैं केहू से। तो कहूँ तय तमाम किहो कुछ? तय तमाम किया, अरे घर में मेला लाग रहा था, जोर भर भर फार्चूनर पेले है भाई का। हाँ। जेका जेका लड़ाई है। लेकिन बिलान दास एकदम गायब है। अरे हम सबसे लास्ट में जाब, जे हमें 10 लाख रुपया दी, जेकर हम जाबे, जेकर सारन के गर्ज होई दे हो। तो जैसे घरा तू छोड़ भाग आओ तो तोरे दुलहिन का ना पकड़ ले जाए हो? बे, दुलहिन का पकड़, जब बीडीसी हम जीता तो उन्हें कैसे लेके जाए? अरे सोचे कि इन्हें पकड़ ले चलो, किडनैप कर लियो, तब भी बिलान दास ही है। ना, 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 यही मेर ना आए हो तो। हाँ। वो हम ही का ले जइहैं और हम ही जेका वोट देब, वह माना जाए। और खर्चवा कितना किहो रहो? खर्चवा 20,000 लाग हो। 20,000 खर्च किया हो, 10 लाख मिली। अब तो भाई मिलबे करी। वो तो कोनो धरा धरा हुआ है भाई, वह 20,000 लाग ना, दारू शराब पिया देना दो चार जन का। कितना? हाँ। 76 भाई। मार दिहो दसवा। और का? 9,80,000 फायदा। 9,80,000 दबदबा ना आए है यार। ये शायद एकदम जान लो, हमारे सबका रोहिणी चढ़ा है बाबू। हाँ। वो एक दिन कहा रहा, दिल्ली मेट्रो में घुमाए ले एक दिन। ये मेट्रो का हो? अरे हुआँ कुल चलत है, मेट्रो में बैठा के घुमाए दी, फाइव स्टार होटल में यहाँ तुम्हें बैठाए दी, ले चली। हाँ। लेकिन कि हमें वो कुल ना चाहिए, हमें सिर्फ ई चाहिए, ई। प्रमुख लोग कहा रहे? तब। अच्छा। तेल लगावत है संझा सुबह। आए गए। तब। कितका तेल लगावत हम? बा, तुहूँ यार, जाहिल जपात रहो, तो तेल वस यार, जौन जैसे सिफारिश करत है, और का? अच्छा, हम कही करो, हाँ। तेल लगावत है। करो तेल लगाई है, बढ़िया ही बतावत तू। नहीं, क्या नहीं, जैतून उतून कोनो मंगावे ज्यादा, सऊदी दुबई कोई रहत हो तो। सब ना यार, तू ना ही समझ पे, तू जाहिल गंवार हो, अक्षर पढ़े ना, तुम्हें का पता? अरे, वो तो मार खाए हैं दोस्तवा, हाँ, कि जौन पढ़े ना आए हैं। पढ़े होइत ना, तो हमहू बदरम चकती लगाई। हेलो, ना, ना, उनका हम ना दे पाए भाई, पैसा कम दे। ना, हमें बम्बई ना जाए के भैया घूमे, ताज होटल में जेका जाए खोजे जाए, रखो। बहुत फोन आवत है भाई। अरे, तब यार, हरदम फोन तो आवत। तो चाय वाय कुछ बोलो, पिया जाए। चाय का? अरे, पियाए दो बाबू, हमहू वोटरे होई। ना, ना, चाय पानी। हाँ? वोट दिहो कि देबे ना किहो, कौन पता? अरे भैया, हमहू दिया ना, हमार दुल्हनो दी ना। चप्पा दिहो रहा। चप्पा? हाँ, तोहरे चुनाव चिन्हवा? कौन चिन्ह है? खटिया। खटिया हमार रहा, हमार अंगूठी रहा। तब धोखा हो गया। धोखा हो गया, साथ दिया खटिया वाले को, दिया साथ जोड़ हार के पांच वोट कुल पाए हैं। अब हम जानी खटिया तोहार होय भाई। बा, खटियावा हमार ना है भाई, हमार अंगूठी रहा यार। जाबुर चोदी, इतना बड़ा धोखा हमसे। धोखा ना है भाई, वोटवा ना दियो, बिक गए हो, ठीक है। तोहरे सब जाहिल जपात के हम वोटवा ना चाहिए, हम ऐसे हट जाए, नहीं कहूँ ये तो। अच्छा, चाह बोल दो, अब की दे दिया। चाहवा ना, या का पी लियो, ठीक है। और हमसे फालतू बोला ना करो, तोहरे सब हमसे अब नीचे रहो, सीधी सी बात। या विधायक जी का फोन आवत है, सत्तम सरकार है उनका, उनसे हमें डर लागत है, क्यों नहीं लागत? अब वो जान पे तो जूता पकड़ के उठा लेंगे, चार ठो बॉडीगार्ड लाइके। अब तो लई जाबे करिहैं भाई, हाँ, वोटवा। हम ऐसे निकले थे विधायक का। वोटवा खत्ती सभे ही री तो है अब। नहीं, नहीं, तो हम ऐसे निकले। हाँ, तो चाहो बोले जाओ। बे! पैसा मिला रहा, अब तो 10 लाख दिया था वोटवा खत्ती। बस। हाँ। अरे होटलो बैठा रहे ना, आवा वहीं देह फोन है, फोन पेले रहे भाई। हाँ। हाँ। तीन चार फोन आए भए दुकनिया पे यहाँ। तब का कहत हो? ऐठा है, कहा था 10 से कमे न लियब, 10 से कमे न लियब, कोई 8 दिया था, कोई 9 लाख दिया था। वोटवा खत्ती भाई, जौन प्रमुखन का वोटवा चाही। ओकरे घर ऐसे ते गड़िए गाड़ी का जात है। उन्हीं प्रमुख लोग आवत हैं। अरे भाई, फार्चूनर थार से यार। तू प्रमुख का मामूली समझे हो, जहाज से आ सकत हैं। बताओ यार, तब? अगर तू तनी भर सलाह हमें कोई गाँव में दे दे ना, हम मनम सोचे रहन कि लड़ जाई, मगर कोई हमार साथी नहीं खड़ा भवा गाँव में। घर कोटवा छोड़ के और को पहुँचे हो? अरे हमार का मोट है गोबरे, बाहरे हमार पहचान है। तो जैसे तू का वोटवा नाई दिहो रहा? के का? बिलान दसवा क। हम नाई दिहन हाँ वटवा यही जलन से। हाँ। हाँ, मगर सारे कहेन कि दिहन तई का वटवा, मगर वो चिन्हो में मिस्टेक होइ गई बुच्चो जी। लेकिन हम तो दिहन, सार का अंगूठी रहा, मुँह मूत देब जैसे कुछ कही है। अंगूठी पे दिहे रहा? हाँ। हम खटिया पे दे दिहन हाँ। खटिया पे दिहो चाहे चौकी पे दिहो, ओसे नाई मतलब है, उन्हें भी काहे नाई दिए है बस। तब तू रोक लेबो? अरे मने कैसे ना रोक लेबे? वो ठोकाई हुए, वो बेची तो बिकाई। ना तो जौन पैसा पइहे ओकर काम करवावे ना, मौजा मा। काम के साथ जबरिया काम करवा लेबो? कैसे ना करवावे परी, करवावे परी वका। बड़ा सरियारी खा मिर्चा खा तो चटाबो मारी एक झापड़ गिर जाबो जुटते। मने अकेले हमारे घर जाए पूरा तुहू सब चलो ना, और एक आध दू जन का बुलाई लियो। ठीक ठाक मने। तो कहाँ जाए होते हो? तब का? कहबो ना काम करो कि तू बीडीसी जीते हो है, हाँ। पूरे मौजा तुम्हें वोट दी थी, हाँ। तू विकास करो। तब और? हाँ, ई नाई की बेच के रुपया खाता म धइली। ना, तब ई कैसे हुआ था भाई? जैसे बड़वार बड़वार मनई सो के पहचान होई गए, ना हुआ बजाय दे रे। अरे, अब ही कहाँ पहचान भवा है, वो का चलो कहा जाए, देखा जाए पहले माहौल कैसा है। हाँ। हाँ। चल तब चली तो। चलो। आओ। रहा दे गाड़ी यहीं खड़ी। चलो। हाँ। तू ही गोहरायो गोबरे, हम नाई गोहराए। ई का है? बे यार, होटले कहे ना तू चाय पिया दो, चाय नाई पियाई भाई। बीडीसी, ओ बीडीसी। नौवा लेके गोहराओ। बिलान दास भाई। भाई न साई। ओ बिलान दसवा। तो हइये ना है, क्यों बोलता है ना है? और एक बाजी कहो ऐसे टेढ़ है। बिलान दसवा। हे, हो सकत है बगियो में बैठा हुआ है। चल नहीं कहूँ के दुल्हनिया निकली तो खर खर। कहूँ यस ना होए, कहूँ चला गए होए। वो चला ना गए होए। ओए गोबरे, हाँ। वो लुकान होई भैया कहूँ। यह बैठा है। भैया बिलान दास, तू हियाँ बैठा का करत हो अड़वा? अरे यार, तोहरे सब पे कवन इतना परपंच करे के जरूरत है कि हमें यार तोहरे से पीछे पीछे लाग रहा था? घरा तोहरे गवा गए रहा। का करे घर गए रहा? जैसे हम तो पढ़ा लिखा ना है, टटाव ना ढेर। तो तुम्हें हमसे कौन काम? हम ना पढ़ा लिखा, तो गोबरा पढ़ा लिखा। करना था यार। वाह। का हो गोबरे, तू का आयो? गोबरा पढ़े लिखे है, ये बताओ। तब पढ़े लिखे तो जाए कहूँ नौकरी करे यार, हमरे घरे का करे? नौकरी नाहीं करे, नौकरी करी ओके करम जाने, जब नौकरी पाई तब करी। ये बताओ, सारा मौजा मिलके तुम्हें वोट दीन। हाँ। तो तुम्हें बेचे खती दिया रहा कि विकास करे खती दिया रहा हो? बेचे खती दीन हा। के कहा रहा बेचे खती दिया रहा? अब देखो तू टटाव ना सार, एक तो तू वोट ना दियो है हमें। हम तो दिहन है। हम दी चाहे ना दी सारे, हम रही तो है ग्राम सभा में। वाह। तो हम बेचब, हम बिकाब। हम बीडीसी मुँह मूत मारब, तू बेचबो तो। अरे तो तोहरे तब तक जबरदस्ती चली भाई। हाँ, तो तू हमरे गाँव वाला खड़ंजा लगवाओ। पहुँच ना आए। ऐसे कैसे 10 लाख गाड़ी में खसबो? अरे भाई, 10 लाख भाई, हमें अपने लड़का कहे लखनऊ भेजे के एडमिशन करवाए को, हाँ। ओमा पैसा लागी, प्लस हमें एक ठो बुलेट लेके आवे के है, तू अपना बुलेट ले घूमत हो। बुलेट तोरे बाप के कमाई रहा ना बुलेट। और एक बिस्सा जमीन देखे न, वो लिए के है। ई ना हो सकत चाचा। तू अपन नहीं कुल बनाइबो? तो हम अपन नहीं बनाइब ना, बीडीसी का मतलब का हुआ था? जीत गए, बस बात खत्म। नहीं, बीडीसी खड़ंजा पंजा लगवावत हैं। नहीं बाबू, हमार नहीं। अच्छा, ये बताओ, हमार कहा ना मानो यार, बुजुर्ग आदमी हो, इनका कहा तो मानो। वह बुजुर्ग ना है, चाहे कबरिया में टांग लटकाए होते तो ना मानित। ना, ऐसा ना हो सकत, तोहे करे के परी बस। ना ही करब। तो अब मारब अब ही। अरे, चिमचा घा तो ऐंठ दिया, चला जाबो। अरे, हम ना यहाँ चिमचा घात है, तो हम ना यहाँ को लुका। तोहे जो तमाचा मारब, ऐसा ऐसा धारा लगवा दिया ना कि जिंदगी में निकल के आइबो ना तू। ओ खरी है, वो डरवावत है, कुछ ना डरवाई था। हाँ? अरे, जौने का हमें वटवा दिए है ना, वो प्रमुखा बहुत धाकड़ है। झाट है, एक जने है तो दूसरे जन से पिलवा न दिए जाए हमरे, अरे, ये बेईमानी करवा सरकार है, जे विधायक अपना खुद लड़वाए, जो प्रत्याशी, वका हम दे पाए। तू ही बतवा लो गोबरे, हम फोकट। नहीं बतवाते हो ना, बतवाओ। तो का बतवा तो रे, उखा लेबे कुछ? तो देख, ज्यादा चिमचा खान ना कर रहे, नहीं तो अब दिमाग वैसे सटका है। एक तो 50 मिलावत है फॉर्च्यूनर लेके, हमार दिमाग खराब है। फॉर्च्यूनर लेके, अरे, हम कीड़ा मकोड़ा सारन से नहीं बात करी। मोहम्मद मार बापा फालतू बात करबे तो। तो कौन धारा लगवा देबो हो टाइट पर रे? अरे हम बहुत धारा लगवा सकित है। अरे वो डरवावत है यार। डरवावत है वो। 504, 123, 77, 78, 79 तक जितना होता है कुल लगवा दे भाई। कौन गिनती गिनत है? कवन सार इतना धारा कहाँ होत है रे? हुआ था 1000 लावा हुआ था। बहुत तो लाल मुरई पता है। ए, वो दिना भूल गए रे, सारे कोटवा लिए रहा, कवन नूनी तेल लगावे हो कि दे दो, दे दो। चिल्लाओ ना, तहार गर्ज रहा सात दाई तबाय कंगूठिया देव हरामी साले कुत्ता। अब की तोहरे मुँह मुँह अंगूठिया कौन में दे रहा? अंगूठिया पर अब फिर का बताई, वही मोहरिया मारी रहा। उल्टवासी काहे बतुआ था? मोहर मारे वाला यार। अच्छा, अच्छा। जाओ अपने अपने घरे काम करो। तै खटिया चौकी ठिकात है तेरी। हमार दैका हो तो वैल्यू बहुत ज्यादा है। अरे धोखा होइगा हमसे भाई। भाई तोहरे जाओ अपन काम करो यार, हमार बहुत बैलू होइ गवा है, हमें 50 जने हेरत है चाहिए। तो ना करवाइबो ना? ना करवाइब रे, जौन उखाड़े क उखाड़ ले। हाँ ठीक है, चलो अब बताई बैल के सार का मुँह मूत मार। हम अब यही लागे ते भाग जाबे, तोहरे कहाँ भाग जाबो? हम अलगे भाग तोहरे दुल्हन का सार चाप देब घर में बैठी। अरे कहूँ उनके किनारे जाए ना, नहीं ऐसे कुपट कैसे बहाए दे, कुछ जान मान नहीं पड़ी। उखाड़ ले उनके से पता ना कितना जन कैसे ठंडुआ छोड़ दी। बे देहकर ही सारे नुकड़ी खात हऊ। साले, वोटवा मांगे गए रही, एक दिन सिर्फ यह कही ना कि नाई दे वोटवा। हाँ। जुटते ही तो चचवा पकड़ ली रहा। हम तो सुने ना कि दाब दे रहा वही बिचवा में। हाँ, दाब दे रहा भाई। अब काव कही, नाई कही लायक है। जाओ अपने अपने घरे जाओ। और कुछ बतवा लियो। अब का लाड़ बतवा ली जब डरवाई लियो भागे। वाह। हमें जाइत है वो बलाई नहीं, अब हुआँ बकरा ओकरा कटा है, जाइत है, खा पियब, ओकरे बाद 10-10 लाख के गड्डी अब्बे मिली, ओकरा लेके जाओ, अपन अपन काम करो, जाओ। कुछ ना हो पाई। कुछ ना, एक काम हम ना करवाए पाई। तो चलो गोबरे। अब चलो, अब बताई था बहन का सार के ना, ऐसे हम थोड़ी ना बैठब भाई। ओटवा तू जवन बैठे खोई, जतरा चले खोई, चल ले सारे, लेकिन ऐसे जब भाग, भाग जाए से बस। हमरे मन में तो संकोच होइगे भाई, वो धारा वाला। धारा तो सारा जाओ, ओकर देख ले। चलो। हाँ? देख ले, धारा देख ले। ये तो विधायक से हम शिकायत करबे करब, अब जाए को कोनो दुविधा है? अब्बे हम जाए कही थे ना। का कहबो? यह कहा, काले बिगाड़ू आए रहे, ऐसे ऐसे कह के गए ही। और कह रहे कि तू वोटवो न दियो, यहो कहा। साले काले बिगाड़ू काहे कहबे रे? हम काले कही चाहे पीले कही, तुसे ना मतलब, हम तो यार, अब तो ठंड पड़ गया, अब का करे जाबो शिकायत करे? कहाँ टाइट पर रहन तुसे? हाँ, तो अब कुछ ना कहो, परपंच ना लेके आए। गोबर के बारे में काहे खोज जौन कह दियो। हाँ, तो इनके बारे में कह दिया, लेकिन तू बीचे में टांग ना अड़ाए। हम ना आए। इन्हें को परधारा लिखवा दी थी। लिखवा दियो। ठीक है, ठीक है, जाओ भागो, जाओ। हमरे ऊपर कुछ ना हो पावे। ना हो, जाओ भागो। तू यार लचट्टा हो निहायत हुआ। बूढ़ पुराने जान के तुम्हें साथे लेके आए ना हुआ, गड़िया फाट के तहार। अरे सारे पढ़े लिखे ना हन, कहूँ बझाई दे तो चली हुआ जेल काटी रे। मिर्चा घात है सार, अब्बे तो बझाए दी ना हमें हो। का हो गया हो? ई गोड़वा में का हो गया हो तो? अरे वो चोटाई गए रहे। तो बैठा ऐसे का करत हो? तब का करी, बहिरवा बैठा रहे। गए ना है गोबरा सार बलाए ले गए हमें। कहाँ? अरे भैया, वह बिलान दसवा खिया। बच गए ना अब्बे, हाँ, कुल दुनिया कह रहा था, एक से एक धारा लगवा दिया भो। ई का है हो? और कौनो धारा लगवा दिया भैया, बड़ा बड़ा मनई से पहचान है ओके। तब वो तो है पहचान। बात जाई, अब हम कान पकड़ लिहन, यह कुल मामला में जिंदगी में ना जाब कहूँ। का भवा, कौन मामला है क्या वहाँ? तू ना जान पायो? हम ना जान पाए। पूरा गांव जरी गए। और फूहर कहत हैं, कहूँ लत्ता गंधात है। तब हमें का पता रहा? मने बीडीसी जीता है वो। हाँ, जीता तो है। और प्रमुख आठ जने लड़ा है प्रमुखिया। हाँ, तो वो तो लड़ा है ना सब। और बीडीसीएन का बहुत डिमांड होइ गए। सही हो? 10-10 लाख रुपया पावत है कियक मिला। हाँ, अब बताओ, गाँव में कोई रह जाए ओकरे जोड़ा? नहीं रह जाए। और खर्चा कितना की थी? 18-20 हजार कुल। हाँ। तब यह बतिया ज्ञान गोबरा से बताएन। हाँ। तो गोबरा कहिस कि वो कुछ पढ़े लिखे है ना, लखनऊ गए रहा पढ़े। हाँ, हाँ। तो हम कहन कुछ के जानकारी होई, तो वो बताइस कि चलो कहा जाए कि बीडीसी रहत हैं तब जीतत हैं तब विकास करें, रोड वोड बनवावें। तो हमहू तो कह रहा कि तुम्हें नल दिए बाय। नल दी? हाँ, नल वल दिए कहिस रहा। हाँ। और सौर ऊर्जा लगवा कहिस रहा। हाँ। हाँ। अरे भैया, कुछ नाई दियो, जगलर बेईमान है, एक ठू चाह नाई होटलो पे कहन, नाई पियाइस। नाई, हमसे तो कहिस दिए कहीं, हाँ। तब बैठा रहा, वहीं लाई दे जाई घरा तोहरे। नाई तो चलो। क्या चले? तू ही। हम फिर जाब ओकरे घरे? अरे चलो यार। अरे भैया जोखन, हम नाई जाब बिल्कुल ओकरे किनारे अब। तू चलो हमरे सथवा तब बताई। अरे यार, उ क्या नहीं के धारा गिनवाई से एक्को धारा लगवाई। अरे एक्को धारा पहुँच है विधायक तक, अब कुछ कह के लिखवा दे तब तू जिम्मेदार होबो। यार नाई तो कहूँ गोबर के दुश्मनी हुए तब। तू, तोहार काम है, तू अकेल जाओ। नाही, चले के परी। हम ना जाबे। नाही, चले के परी। मने चले के परी, तू जबरदस्ती हमें ले जाबो। अरे चलबो। हम ना जाबे। ई का है? ऐसा है। तुम्हें कुछ ना होए दे। तू कौने लायक हो? हम कौनो लायक होई, चाहे जौन होई, लेकिन तुम्हें कुछ होए ना दे। एक सिपाही आ जाए वर्दी पहिर के तो बोलती बंद हो जाई। अरे। जाए के बाथरूम में घुसर जाबो चट दे। तब का करी? और पुलिस के मार जानते हो, जौन मेर मारत है। का करबो, लेकिन चलो हाथ गोड़ बेतक जोड़ा। डंडा लिया रहा, हम ना जाब भैया, गाड़ पिटाओ, जाओ तुम्हें जाए। अरे तू चलो यार, तू ये तो ना डरात हो। कौनो बात अगर होई गए, हाँ। तब तू जाने तोहार काम। हाँ, ठीक है, तू चलो। हाँ। जौन धारा लगाओ, कुल अपने ऊपर ले। और जौन बतवाए खोई, तुम्हें बतवा, बिगाड़ू खा, हाँ, हूँ, हूँ, ना करे। हाँ, मैं बतवा, हाँ। चलो। चलो, फरके नहाब हम। हाँ, हाँ, चलो उठो। बीडीसीओ जीजा, तू जीव के कर कचरा, तो बताओ, विधायकवा आए बैठा है दादा, 4 दिन से गायब है, कहूँ पकड़ ली तो मारी डारी। एक तो हथियार लग के रखे है, बॉडीगार्ड मोट मोट ओकरे लगे। अरे विधायक जी, माफ कर दो, हम कहाँ जाई? तोही कोटवा दीत, कसम से बताई था, और हम कहाँ जाब? सत्तम सरकार तहार है विधायक जी, अरे माफ। हम विधायक ना होई, जोखन होई। अरे यार, तोहरे सब तो अब्बे हमार प्राण निकाल लेतो यार। कह दिया ही ना, तक ऐसन पाता ही। तो मैं, तू टंकिया में बैठा का कर रहो भाई? विधायक जी, वैसे फार्चूनर तो नहीं मारो, खड़ा नहीं? खड़ा है। खड़ा है, दू ठो करिया करिया है, एक ठो थार हुए, हाँ। और एक ठो फार्चूनर हुए। तो तोहरे यहाँ का करे आए हैं, हम लुकान रहन। और कोनो बंदूकियो लेके तो वहीं खड़ा है, करिया करिया है। हाँ, बंदूक तो तोहरे यहीं रहो, हम जाई थे भैया, हम कहाँ? हाँ? कहाँ जात? नहीं, कुछ काम रहा, अरे, हमार काम रहा। तो तू सार हमरे घरे रोज रोज का करे आवत हो? हम ना आए हैं भैया तोहरे घरे, नहीं बुलाए लाए हैं जोखन। तब जब नाई काम रहा तो का करे तोहरे सब ऐसे आए हो, बताओ तो? हमार काम रहा तब हम लेके आए। नहीं जाना भैया, हम नहीं जानी थे। कौन काम है बताओ, फट से मैं से जाए दियो। हमें यह कमवा रहा कि तू कहो रहा नाला देवाए दिया, हाँ। और सौर ऊर्जा देवाए दिया। हाँ। हाँ, तो का भय? कवन बीडीसी भैया जीते के बाद नाला और सौर ऊर्जा देवावत है, बताओ तो? देवावत है कि ना हो? कहाँ सारे हमसे हुकारी ना भराए? काहे? का तू का रास्ता में बताए ना? तो मैं तुम्हें खाई ली है? दे चाहे ना दिया बीडीसी, अब सूरज ऊर्जा नल हम ना जानी थे, बतवाओ। तो तू का करे आयो? तू ही साथ तान लगा के आयो हो? अब हम बुलाए लाए तो चला। दिए थे बीडीसी कुल कि ना दिए थे? दियत काहे नहीं? दियत है कि नहीं हो? दियत तो है कि? हम जोखन लेटाए मुँह मुँह मारो तो घाय जाबो। ई काहे? जब वही कहन के हमसे ना हुकारी भरायो, जाओ दोनों जने बतवाओ। 76 लगवाए तोहरे ऊपर का बताई दी था। हाँ? वही दिन बताई दिया ना हम। हमरे ऊपर कुछ ना लगवाओ बीडीसी, हमार कोनो बेजा ना है। का करे तू चलायो? हम कहो चला जाई? काहे चला जाबो तू? तब का करब? नहीं तो यह रहा पड़ी तू है। तो हम ना लगवाई पाई। ना लगवाइबो? हाँ, ना लगवाई पाई। तब ठीक हो ना भाई तोहरे लिए। का ना ठीक होई? हाँ। जेका जौन करे खोजो तू कहे रहा हमसे कि हाँ लगवाइबे। अरे तो कहे ना, तो कहे ना कहो। पूरे घर कोटवा नहीं दिहन रहा। कोई सामने कहे रहा? हाँ, कहे ना तो दो चार आदमी बैठा रहे, मुँह से निकल गए, फिसल गए, का करी? वो तो मुँह से बहुत बात निकल जात है दिन। कहो बिगाड़ू करे चाही कि नहीं? हम मोट मारब, जोखा तू मर जाबो। तो हमरे ऊपर का करे? हम इधर घरे उकारी बरावत ही रे। तो ये का नहीं चढ़ पावत हो? सर, 76 के मामला जानत हो तू? तब? गड़िया पेल देत हम बस, सुबह हुआ है। डेढ़ पकना हमसे बोल का रहो ना, को जवान जोखन बतवा, जौन बतवा को। सारा परपंच तोहरे रहा, का करे तू आयो? अरे भैया, हम रास्ता जात रहन। हाँ। और ये कहिन कि आओ चली तनी भर, हमें का पता रहा कि तोहरे घर आवत है ना, हम अइबे ना करी। एक बात बता दी, हम काम तो नाई करवाई। यक्को, हम भैया पैसा दिए थे, पैसा लेब, और तेज ना बोलो ना, विधायक ही चलाई हैं। चाचा, अच्छा ई बताओ, ने आपन जान के तब तो वोटवा दिया करे। अरे लारे जाना सारे, तो सारे हम तो अपने घरे, हरामी साला बजा के। तेज चिल्लाओ। अब तू सार भाग जाओ, हिला के तब बताई। हम ऐसे नहीं कर दो, नहीं कहूँ बाडी गटो सुन ली, अब लात ले जो अब हम बहराई देते तू न मन बोता। काओ, जा घोराई दे सार, उखाड़ खुद ठीक है, जाई थे। जा, जा। मिलबे तब तो सार। हाँ? का हो ये गोबरी, का हाल चाल? हाल चाल ना है, बहुत खटका मा चलित है साहब। का हो गया? अरे अब जानते हो बीडीसी वाला माहौल। हाँ, वो तो जीता है ये है। जीता ना है भाई, पैसा पावत है 12 लाख रुपया। हाँ। हाँ। 12 लाख? अरे प्रमुखी तमाम जने खड़ा है। हाँ। उन्हीं सब दिए थे, ये भाग भाग लुकात है, तेल लगावत है सब आया। अच्छा। हाँ। तो यार वोटवा तो हमहू दिया रहे अंगूठिया पर। तुहू दिया रहे हो? तब? हमहू तो दिया रहे भाई, भोगी थे, कहीं तो काम करवा दो, कुछ हमें कहीं ना कि आई है मंदिरिया बनवाए दिया बाहर। तो ना बनवाई? कहाँ बनवाए ना? चलो देखा जाए कि तो मिला जाए, कहा जाए कुछ। हम गए ना भाई, हमें भगाए दिए एक चक्कर यार। हाँ। बहुत बुरा बुरा बोल के। अच्छा तब चलो आओ चली बिगाड़ू बुला लिया जाए, हाँ? हाँ। और हमहू तुहू रहा जाए, चली देखियो कहीं मंदिरिया बनवाओ, कहीं ना तो बनवाए देते तो ठीक रहा। हाँ चलो देखा जाए। हाँ? चलो। चलो। ओ चाचा, काल, अरे बिगाड़ू चाचा। हो, हो, बिगाड़ू। अब्बे कालू कह देतन तो भड़क जाए। हाँ, हाँ, भड़क तो जाबे करे। आओ, इसी आओ। जय राम। तोहार जबान लड़बड़ात है गोबरे। अरे, मुँह गोहरावत रहे तुम्हारे दूसरा साले काकू, कालू हमार बाबा और दादा नहीं कहिन। तू अरे। कालू कहा था हमें? छोड़ा अच्छा, भड़काओ ना, जबान में फिसल गए तो का करबो? सुनो ये। हाँ। वो चले रहा बिलान दसो लगा। चलबो? हाथ जोड़ी, कहो गोड़ पकड़ ली। नहीं, दुनिया के नाव लियो, हमरे सामने बिलान दसो के नाव ना लियो। अरे कांपत काहे गोड़वा तोहार? अरे काहे ना कांपे भाई, 76 मामला जानत हो तू, कौन मेर हुआ था? लड़ावा 76, 76, 76 कुछ ना लागी तोरे ऊपर। लड़का बना हो। बहुत नहीं, एक्टिंग करवा दे ना, इधर वही दिना से इनका गांड फाट है। वो 76 बहुत जने लगवा घूमत हैं। तो बिलान दसो कि हम का करे जे हमार कोनो काम है? अच्छा, ये बताओ, इनके इतना बूढ़ बुजुर्ग भाई केउ बचे गाँव में? क्यों नहीं? अब जब यार तू बूढ़ पुरनिया हो तो केकरे लगे जाओ जाए? वो तोहरे आँखी में खुरकित है हम कि गाँव में बचन है हम बूढ़ पुरनिया, हमहू चला जाए जियाल। नहीं तो तोहे जेल वेल केउ ना भेजाए पाई? हम जाबे ना करब। अरे अच्छा चला चलो, हमरे कहे चला चलो, बाकी जैसे चलो। कोनो बात नहीं। सुने मा कि तहार बतिया बिलान दसवा मानत है। अरे खूब मानत है, इतना मानत है ना कि अब का बताई। तुरंत मानत है यार, तब ये का, खाली चलो। जावा नहीं चाहते हैं, ये खुदे नहीं जाओ भैया गोबरे, तोहरे सबके काम हो जवन, जाओ हल करो, हमरे बस की बात नाई है। अरे वो यहाँ ना एक ठो मंदिर बनवावे कहीं ना, तो हम कहे ना आओ चली बुलाए ली उन्हों सथवा चला चलाएं। तो जाओ बनवाओ तो बनवा लियो तो मंदिर। हम का अरे तो तीसरा आदमी हो भाई, चलबो यार। हमरे बस की बात अरे नहीं। तहार खास आदमी हो भैया। अरे जाबो भाई कि तोहरे लोग मोरे करवासन की हाँ हो बुचोदी, यहाँ से खास हुआ, वहाँ से आम हुआ, ई कौन बात हुआ भाई? ए, तो यार गुस्सात है यार, इन्हें काहे ना तो हम इनके लगे लेके आए हो। जाओ अपन काम करो, हमरे बस की बात ना है भाई। और कहो इनते कहो चला, चला। चला जाओ, हमरे सब चलो, चलो, ठीक है, रह दो, ना जाओ। ना जाओ। जब तहार गांड फाटत है तो। हाँ। बताओ साला, पैसा आवत आवत हाथे से चला गवा। इतना हरामी सारे बातचीत कइके निर्विरोध कइ लिहिन। अब दादा हमरे कैसे नींद लागी 12 लखवा सोच के दादा। ए विदेशी तो यहीं बैठा है। का भा भाई, जय राम जी की। जय राम यार। जय राम। हाँ, तू का कराए हो? अरे जैसे इनके कहा एक ठो मंदिर। मंदिर, मंदिर साले, मंदिर, मंदिर साले, तोहरा सब तो दे सारे। पीछे, पीछे साले, भैया, ना हरामी साले नहीं का। चौपट कइ के धइ दियो तोहरा सब हरामी साले। का भवा? का भवा कर तोहरे दुनिया का जाने कौन जगह। भाग सारे हमरे मार भागी जाओ हरामी साले। मंदिरिया बनवा दो भाई। मंदिरिया, भाग जाओ ना, डंडा कस दिया हरामी साले। एक तो वैसे ही चला गवा पूरा हमार पैसा, चूतिया साले। दुनिया खबर ही फैला है, बताओ, इतना सारे हरामी है कुल। ओ मराठी ना बोल पाओ तो सार लोग मरिहैं, भगावत है अपने वहीं से कि जाओ भाग जाओ। आय? निर्विरोध। निर्विरोध हो गया तब तो सार लाड़ चाटे है बीडीसीओ। अब एक बार सार लड़ऊ बना रही बड़का। अब जाइत है, बताइत है सबसे, अब सार के बताइत है। ए चाचा, ए चाचा, अरे सुनो हो, ए, अरे ए चाचा, ए, प्रमुखिया निर्विरोध होइ गए। अरे साले, तोहार दादा पढ़ाई लिखाई रुपया डाल के दे, निर्विरोध का हुआ रे? तो वही लिखा रहा भाई वहाँ। साले निर्विरोध हुआ था। निर्विरोध? अरे बाप, एकर सारेन के आज के लड़िका ऊ नाई भुलई है निर्वाद, निर्विरोध हुआ था। तब का होई बताओ? गन्ना बेच बेच सारा पैसा लइ गयो साले, चापर कइ दियो निर्विरोध, और निर्विरोध तोहे नाई पता है। निर्विरोध कांडो में हटाओ। हाँ। जौन बात हो पहाओ। कहाँ के सिटिया निर्विरोध हुआ? अपने ही का है। अपने ही का? हाँ। तब तो बिलान दर लौड़े तीन होई गए। तब अब लाड़ चाटे। हाँ। अब एक बार उड़े रहे सार। अब तो ना 76 लगवाए पाई, हाँ। अब का दम्मे ना बचा तिनको, अब का हो? अब कहो के कहा सुना मनबे ना करी। मुँह मा क्यों ना मुती है अब? हाँ। कौन सा लुका रहे, अब जहाँ लुकाए? कहाँ है, कुछ पता है? अरे हम परसों यहाँ गए रहा, तो हम ना जान पाए रहा, तो अब यहाँ देखेन तुरंत है। हाँ। वह वाला होई गए। चल तो अब बताई था उन्हें, अब बल भर बतवाई था उनसे अब। हाँ, बस, चलो। अब तो 76 के डर ना है ना? अब कवन डर है? अब कुछ ना है, झाट ना उखाड़ पाई। आओ तब। अरे भैया, कौनो मेर कुछ ही करवाए दियो, जैसे निर्विरोध होइ गए, जीत गए, तो जैसे साथे काम करे के तो कुछ ना तो भर्ती वापस आइ गए। अरे भैया, 20,000 कौनो मेर कह दियो तो दे देते प्रमुख जी, नाहीं मिल पाई। अरे बाबू, उनका हम खिलाफत नाहीं करे ना, अरे हम चला गए ना अपने ससुरारी, काम रहा तब नाहीं मिलत रहे ना। हाँ, नाहीं मिल पाई। ठीक है भैया, तब रखो और का। साला बताओ सब। ये का हो? ये का हो? अरे सार, चश्मा सार। ए बिलान दसवा। दिल्ली से आया। सार फार ना कहे, औकात मा रहे, नहीं पकड़ टंगरिया, दोई बाजी पटकब ना, बस परनवा निकल जाए, सट दे। सारे भूत बयार पकड़े हैं। हाँ, हम भूत बयार पकड़े हैं रे। हमरे महाराज सारे तोहरे दोनों मिला का क्या तोर महाराज रे? चक्र में बैठा है, महाराज बैठा है। आम पब्लिक हो तू अब। का आम पब्लिक? पद तोहार लौड़े मिल गए। पद है, बीडीसी ना है। बीडीसी तू बना बैठा रहा अपने घरे। हाँ। हाँ, अब तोहार कौनो वजूद नाहीं रह गए। अरे भाग जाओ, नहीं तो जौन कंटाप मारब ना, लठिया लाठी काट। मुँह तो मारब। अरे, सारे का रे, का रे? बीडीसी का मारे माइक पर से बदतमीजी करबो। हाँ, करबे। काहे करबो? काहे नहीं लेबे? का लेबे ते सारे? का लेबे? तोहर तो कौन जरूर हमरे? आई बाय। हाँ? आई बाय। एक ठो झटोही पद पाई गए रहा बीडीसी, मार के 76 लगवा बिगाड़ू के ऊपर। तो लगवाई तो। है पावत है। लगवा सारे, लगवाई बाय। वाह। छीछिल गढ़ई का तो पर आओ ना ऐसे लुबुर लुबुर। तोहरे उखाड़ा झाट ना उखरी, जान पाया? हम पायन। का पाया? खबर मा देखे ना है। खबर मा देखे? हाँ। और का? हमको हम देहेन ही भैया। का देहेन ही? देहेन। हो जाता तो एक रोवा ना, वहाँ पर मुख उखाड़ के दिया था। हाँ। चाहो ना। अरे बिलांदा, जाओ प्रमुख से तू झांट मांगो कि लाओ ताबीज बनवा के पहिले, ना तो नाई दे। देखो, ज्यादा परपंच ना करो। हम परपंच नाई। हाँ, हम कुछ ना, अपन भागो, हमार काहे भागो? यहीं बैठा जाई। ना, तलगवा छे, तलगवा सारे तम हो कारे तो। तलगवा जितना कई केस गिनाई रहा हो, वैसी। अरे, वो चार पाँच ठो गिनाई रहा। का, का? 71, 72, पता नहीं। हाँ, गिनती लगवा दे। हरामी साले, हमरे मोहरों पे बेइज्जत करत हो साल लोग। हैं? और सार फार ना कहो, इज्जत से बात किहो। तो जाओ अपने अपने घरे ना। हाँ। अपने अपने घरे जाओ। अब के सार वोट पढ़ा लिखा ना है ना, नहीं हमसे बिगड़ाइल हेरा करो तू। तो और लड़ लियो तुम बीडीसी हमरे सामने काहे नहीं खड़ी होइ गई? अब की लड़्यो? हाँ। देखब अब की। घर कोटवा सार नहीं पैबो। अब की आवा सार वोट मारे इन्हें भलवे पियलम मोहन सार के। अब भाई कौनो भलवे ना। अरे, अरे, सोटा काटे धरे हैं। जैसे कुकुरवन का नाई दुरियावा जात है, आ जात है खात पियत ना, वैसे दुरिया भगा दियो। चुप रहा भाई, हम बीडीसी लोग से बात कइ के फिर से ओका पूर्ण बहुमत बनाए के उन्हें हराइबा, विश्वास पत्र दाखिल कइ के और फिर से ओका हम सत्ता से उन्हें हटवाई प्रमुख जी का। फिर से ए चाचा, प्रमुख कैसे करे रे यार, नुआ चले, बस जा, नुआ चले। तोहरे ऐसा अपने घरे बैठा रहो बना। हाँ। बस, कुछ नहीं कह पेबो तू। देखो, का देखो? करब ना, ना कहूँ बाज गयो पर पंचायत में आए ना तो तोहरे तक वाली तो करब। पंचायती लायक ना ये सारे तैका पंचायत में बुलाई रे लड़क पिल्ली। के बुलाई तैका? साले। बीडीसी हमें सब बुलाई। अरे बाप तोहार बनाए रहे, ई कहो जनता तुहें दे दी सुआद। हाँ, नहीं मत दिया नहीं, तोहरे रमचंगाई पर कुकुर ना मूतत, वोट तो फरके चला गए भैया। हमसे कुल ऐसे ताकत से। जाओ हमारे महाराज, तो बताओ, हमारा दिमाग बहुत खराब। अब पियल है ना, ताको बिलांता नहीं, दोनों अखिया ऐसे फोड़ दिया, पियल दिया भी है। हरियर जाने रहो। काटे, हम जो वोट मांगे आएंगे, तो वही फोटो मारब। मारी साला जिया हराम कइ दिहिस को बड़ा, वो है केस हमरे मन मा 24 घंटे गूंजे हो। कहे ना कुछ नहीं हुआ था तो तुहरे गड़िया फाट रहा था, हम का करी? अरे अब मना मत आता ना है। चलो, करब बात। कौन बात करब? विधायक से करब। कौन विधायक? में लगवामा है। के ऊपर? तोहरे। हमरे ऊपर अब कुछ ना लगवाए पेबो। तू विधायक तोहार कहवे ना सुनिए। अब का लाड़ कहे उहे कुछ का? कुछ ना होई होई। बियाह के ना बिलांदर भाई। अरे यार जाओ ना तो बहुत अब जान लो कि अब यहीं फांसी लगाई लेबो, नौवा लिख के चला जाओ, थार फांस जाबो अब। लगा ले, लगा ले भाई, लगा ले। हमरे तो चाहे चल। में नहीं कम हो जाए। लगा ले रे। हाँ, तो यही लागे हम जाए घर में लगाई, पर तीनों चार फांसी लगाई ली तो बात जावा हम ही लागे। यार, जा सारे, जा। लगाई लिया। जा, बियाह गए, बियाह गए। कु, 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 कु।